नाहीं पावत है दुलहिन। अच्छा, ऐसे कह रहा। हाँ। ए दुलहिन, हम भैंस नाहीं है, कहाँ बा पनिया? रच कऊ। पिया बस एक तसला में पानी ले पियो। अम्मा, तहार जूठा बा, दूसर लइके आवा। के आग अब हमसे ना सहाई, पिया गैसिया लाई दना, पिया गैसिया लाई दना, तो चट दे बारे फट बुताए, पिया गैसिया लाई दना, चट दे बारे फट बुताए, पिया गैसिया लाई दना। ए दुलहिनिया, दुलहिनिया। आए, काव करत हऊ घरम भैया? बेलना हाथे में मुँह चलाता। का कहत है, सुनात ना, बहरवा आव। आवत हई। फिर खेते में लइ जाए, इतना थोड़ा कंफर्म बा। अब्बे बताई थी बुढ़िया के ना। बतावा, ई दैयवा हमें आन्हर बनाई देबा। एक्कौ अखिया देखत होइत, पानी लइके पी लेइत। कब्बे के पियास लागत, पतोहिया पानी नाई देता। केसे मांगी हम? ए दुलहिन। हाँ? भैया आइ गया, कहाँ हऊ? भैया है। पियास लाग बा रानी, पानी दइ दे तू। पानी पीबू? बेटवा से कहत हूँ, अम्मा के बहुत सेवा करी थे, तू एक घोट पानी नाई देत। नाई दे, बूढ़ा मर जा तू। अरे दुलहिन, ऐसन काहे कहत हऊ? आज हमार करे के पड़ता। आज हमार करनी खराब बा, तू पानी ना देत। कौनो बचात है, टोई टोई लइ लेब। हमें बिना भगवान ई दिन देखे से अच्छा हमार पतोह हमें बिन गड़हौ खोद देते, जैसे कौआ चिरई पानी पियत है, वैसे हमहू पिया करी। का करी, जियरा जिए बिना। पिया पानी। पिया। हाँ? पिया। का बा दुलहिन? ऐसे नीचे निहुरा मुड़िया। ए दुलहिन, केतना निहुरी? रच कऊ। हाँ? रच कऊ। नाय पावत है दुलहिन। अच्छा, ऐसे कह रहा। हाँ। ए दुलहिन, हम भैंस नाय है, कहाँ बा पनिया? रच कऊ। बुढ़िया भैंस बन गई बा। आउ पिए दुलहिन। बुढ़िया तो एकदम। ए दुलहिन, दुलहिन हो। हाँ। दुलहिन। हाँ। भैया, कहाँ हऊ? हाँ। हमइ ना खाना पानी देम तोहइ भारी पड़ता। हाँ। भगवान दिन हमार खराब करे हैं। एक्कई बात कहा दुलहिन, मूसे झंगुरे गोली धरे होतू, हमें दे देतू, खाई के मर जाई। तोहउ छुट्टी होइ जाए, हमरो झंगुरे गोली के तू रखे रहे। लाग जाई दुलहिन, खाई ले। तड़पई तड़प से। हाँ, ये आवा, रुका। तड़पई से अच्छा बा दुलहिन, में के दई हम खाई के मर जाई। अरे राम, ए भगवान। अम्मा मर जाएंगे, हम कैसे रहब? अंधा केहू जिन बनवा। अरे अम्मा, ई का कहत हौ? तोहई मारब थोड़ी। जब तू हमें पानी नाई देत हऊ, तड़पाई तड़पाई मारत हऊ, एक कई दई हम खतम कई दा दुलहिन। अम्मा, हम तड़पाई तड़पाई नाई मारत है, उ त हम मजाक करत रहे। दुलहिन, लइ चल तू ही कुआं में ठेल दे तू, हमें लतवा कहीं तवा। ए अम्मा, हम तोहे ठेला बोलब ना, हम तोहे मानी। बेटवा हमार कहई, माई तोहार ऐसन पतोह बा, तोहा कभौ दुख ना होए दे। पतोह हमें एक घोट पनिया नाय देता, आगे हमार का करबू तू? अरे अम्मा, तोहे बुढ़ाई जवान कर देब, आँख तार ठीक करवाई देब। ना दुलहिन, अबे हम टोय टोय इतना काम सारा करी था, हमें तू पेट भर पानी नाय देत हऊ, बुढ़ाई में का देवगू? कहे रहे ना, घिसकबे। ई तहार सजा है, दू रोटी। अरे दुलहिन, हम चली जात हई। नहीं अम्मा। घर छोड़ के चली जात हई दुलहिन। कहाँ जाबू? हम जहाँ जाए होए, कुआं नियारम जाबे। हम तोरे लगे ना रहब दुलहिन। भूत पकड़े का? बस दुई घोट पानी दे दहु, जियरा ताजा होइया, चलत है। कहाँ जाबू? हम कतौ चले जाब। बुढ़ऊ बनवान का कतौ? दुलहिन, आज हमार बुढ़ऊ हमें बुढ़वा नाहीं होतिन, ई दिन न देखे के पड़त। ए अम्मा, काहे ना बुढ़ऊ दुबई अगर कमात हैं। मोरी मैया, बुढ़ऊ हमर हमइ बिना बनाए होतन पतोहिया। अरे अम्मा, तू इतना टनमन हो, जाके बुढ़ऊ लगे रहतू ना, आना रहत का अब है? हाँ दुलहिन। चला जा। ठीक बा दुलहिन, हम जात हई अपने बुढ़ऊ लगे। हम जात हई, रहा खूब राज करू। ए, ए, बैठा रच के, रच के। वाह पतोहू, वाह। अखिया। अखिया हमरा दुनो देखत है, आन्हर नाई है हम। ई कौन मजाक है? ई कौन मजाक है? इहे इतना दिन से आन्हर बन के रहे, जब तक हमार बुढ़वा रहा, तो हमरे बुढ़वा के संगे का किहू मारू, हमार जिंदगी खराब कइ देहू। हे जान बूझ के बुढ़वा घरे से हम पठाए कमाई भी। जुबान में लगाम रखने, मार उल्टे मुँह सीधा हो जाए। कहत हई पतोहू झापड़ जिन हुआ, उन बड़ा महंगा पड़ जाए तोहई। महंगा कैसे पड़े बुढ़िया? तो ई गलत अब जस लगौबे। काउ गलत लगावत हई रे? सही तो बोलत हई। काउ गलत लगाए है? काहे ना करे है? ओकर पूरा कमाई लेथे, बोलत है, बतियात है। काहे बतियात है? अच्छा, अब ए बुढ़िया। बात है, काहे बतियात है? हे बूढ़ा, ससुर त बाप के समान होते हैं, तब बाप से न बोल बतिया नहीं सकी। अरे जवन ले दे हो हमसे कहा, जरूरी तू ससुर कपारे चढ़बो? तहाँ तो हमसे कहा, जब तोसे कुछ ना कहा, झगड़ा करत हो। आँखी को ओढ़र करे रहे, देखी तू हमार बुढ़ाई दाई सेवा करबू कि ना करबू। हमार आज तोहार फरियाई के। हमार चले ना, बड़ा पकड़ ले जाई, इनरम झोंक। तू दुइये दिन आन्हर भाई में हमें भैंसी के नाई लियाऊ त असलम पानी पियावे भी ना। अपने माई के पियावे कैसे पियाउबे? ककरे अपने माई के पियाई? घबराऊ जिन। अब समझ गए ना कि हमार बुढ़ाई दाई के करे। अब ये प्रॉपर्टी के धन दौलत जितना हमार कुल बा, हमार बिटिया मालकिन रहे, तोहे कुछ नहीं। हाँ। बिटिया के मारब गोली, जमीन हमरे नाम पे। मारू गोली, मरवाई तोहे। बूढ़े ना, नहीं तो का समझत का हऊ तू? इतना आसानी से तोरे बिटिया के जमीन दे देब? बनवत खियावत रहत यहाँ हम भाई, और दइहाँ जमीन बिटिया के। तहार बिटी बहुत अनपढ़ है। आप हमसे यही पूछिए, "दीदी, हमार नमवा कैसे लिखा था?" अपन नाम लिख के दे देब, कह देब, "यही लिखू अब पे।" तो हमार नाम लिख दइहे, जमीन हमरे नाम पे, बूढ़ा जा लूहट्टा ले। अब हम जात हई, जेतना तोका उड़ाई के होए, उदापात मचाई के होए, दुनिया जनाई के, नाच के, गाय के रहे। अब हम वापस ना आई। तै के हम दुलहिन कहत हई, हमार रास्ता ही रोक। तू हमरे संग है, चार दिन क हम आँखी को ओढ़ल रही रे, हमार आँख खराब बा, दुनो आँखी नाहीं देखाता। तू जवन हउवे हमरे संगे इतना अत्याचार करू। अम्मा, जैसे तू मजाक किहू ना, जैसे तू हमरे संगे मजाक किहू, वैसे मैं मजाक के, बराबर। अरे, ई मजाक की हम एक घूंट पानी भी तरसा दे, तो तोहरे चलता नहीं तो हम मर गई हुई। आज हमरे समझ में आ गया कि के आपन होता, के पराया होता। तू आपन होई हमरे संगे ऐसन कई दहू। अम्मा, तहार बेटी कह रही। एक पतोह रही, लाई समझे रहे, चला हमार पतोह, अरे चंदा जैसे बा चंदा, लेकिन तू मारू हमार नाक काट दे। इतना हमार झोला दे दुलहिनिया। अम्मा, अम्मा, तू कतो न जाबो। हम जा, अम्मा, गलती होई। हम न रुकब अब। तोहरे गोड़वा गिरत है अम्मा, अम्मा, अम्मा मत जा, अम्मा मत जा। उठा, खड़ी होवा। अब ऐसन गलती फिर करबू दोबारा? खड़ी होवा। ई बतावा, अगर बियाह शादी अपने बेटवा कइ दे, मनई हर सुना, बेटवा बिटिया केथा बिन पैदा कइ जात हैं। खिलावे दुखे सुखे होई बिना, दुखे माई बाप पर जन सेवा करा। हम सोचे खिलावे का किहू है? का किहू हमरे संगे? कवन हमार सेवा करू है? बूढ़ा दू दिन सांभर होइ गई, पतोहू टेंशन होइ जाए, तू हार पहिन लू, करधन पहिन लू, पहिन के घूमत हौ, इतना बड़ा बड़ा झुमका लटकाए हौ। गलती होई। गलती होई है ना, तो ओकर गलती पछतावा तो है, अबे अब होए, अबे ना। कहाँ जात हौ? हम ये घरे ना रहब दुलहिन, हम। यही घरे रहबू। हम अघाई गए, अब हमसे तोसी कौनो मतलब नाई ने। अरे अम्मा, हमार सास हौ, इतना जल्दी माई बिटिया भुलाई जात ही। हरी नो कड़वा लेके बा ना, तब सास है। जिन दुख चल, जिन दुख, बस रहा हमसे। थूक के चाहता है, आज वो गलती ना करे। चाटा का? अरे अम्मा, इसे नहीं, थूक के चाटा। हमहू भाई भरोसा विश्वास ले बिना पता चले चाहे ना, हमार दुलहिन थूक के चाटे रही। जब तू थूक के नीचे चाट लेबू, तब जानब कि हाँ, हमार दुलहिन के ऊपर भरोसा हमार दुलहिन करी ही। नहीं तो हमें भरोसा नहीं है, जौन जौन तू हमरे संगे करू है। इतना बतावा तेज से तू हमें जवन हो तसला में पानी पिया हुआ, हमहू पिया बस तसला में पानी ले पियो। अम्मा, तहार जूठा बा, दूसर लइके आवा। दूसर लइके आवा। तो हमार चले ना, तोहई हौदी में पियाई, हौदी में। लेकिन हम ऐसन करब ना, ऐसन कह दे तो हमरे तोहरे में का फर्क रह जाए? हमार चले हम ऐसन ना करब। जान से खत्म कर दे। अब लेकिन हम अपने बुढ़वा के लगे जात है बहिनी, हमें रोका जिन। अब यहीं तू अकेले रहा। विदाई। विदाई हमरे पास नहीं है। विदाई। कहत है दुलहिन। बुढ़ऊ से अच्छा है ये दे द्या। हाँ, ले, तै ले, हम बताए बुढ़वा से, पतोहिए कुल हमार उतरवाई लेस, ले। ले, हमरे बुढ़वा के निशानी है, ले। वैसे हमरे बुढ़वा के पटाए रहे। ले, कुल ले ले, हम कुछ कुल देवे तैयार है। करे चलो, दे दे। छिप छिप हो जा। बुढ़वा का ऐसा पतोह लिया दिया कि हमें जीते जी विधवा बनाई दे। हम तक कह देब कि इन्हें चोर लूट ले हैं। बुढ़िया छुछमाछा भाई जनमाई काई। वैसे पे ई बुढ़वा नहीं दे रहा सोने के, पता नहीं बुढ़वा दे रहा कि नहीं केहू और दे रहा। ई बुढ़िया बतावल है, एक महीना से नाटक करत चली आई वहाँ जाए के नाते, और हमें पता नहीं चली। बाप रे, आजकल अपने बुढ़िया सब सतर्क रहा है, ऐसन बुढ़िया कौनो काम के नाई। ऐसे नाटक करिन, हमें मार ओर दे होइत, ओकरे बाद जब सही हो जातिन तब का होत हमार? बाप रे, आज से तो बुढ़िया के कौनो भरोसा ही ना। खियावा पियावा बस, कुछ बोला जिन।